मारिब। नहीं तो आओ तू, आओ देखी तो तोहरे में कितना दम है। आओ, आओ बैठो, आज हम बैठी तो यही चूल्हा लगे, आओ, आओ आज बताई थे। जाओ, मर जाओ। बाप रे बाप, इनसे कहेन अपने मलकिन से कि तनी भर आज रोटी ना बनाओ, पूरी बना डालो, खाए के मन कहत है। कहती पूरी बनाए को तो बनाए, तू खाए लो। आओ आज बताई थे तुका, आज की तो चूल्हा चक्की फूटी और की तो आज तोहार दिया टूटी। आओ बनाओ तू। बाप रे बाप, ये हाँ, तो बहुते नहीं तरस जाओ, पूरी खाए करती, कौनो नीक चीज कह दो कि खीर बनाए दो, पूरी बनाए दो, तो ये कहिए कि बनाए के खाए लियो। अरे साफ कह दो कि हमें बनावे नहीं आवत है, और जो बनावे का है तो बनाओ, बनाई के खवाओ। बाप रे, आओ आज चूल्हा में के बैठी थे, आज की तो ये चूल्हा फूट जाई, बर्तन फूट जाई, और की तो आज तोहार दिया टूट जाई। आओ तू, ताको ना। आँखें फोली। आओ, आज तुमका छोड़ब ना, आओ। बाप रे बाप, इतना करत करत सारा दिन मर जाओ हुआँ खेते में, हाँ? ना नहारी, ना पानी, ओकरे बाद में, हाँ, आओ, कहो तो नीक नेउर कोनो चीज बनाए जो खाए ली, तो ये कहें कि बनाए के खाए लो, बनाए के खा लेबो, तो आज तुहें हम फलाने नानी, आज तुमका हम बिना तोहर तूर दिया दिया राखब ना। हाँ। लड़के हैं ने, लड़कियन का गोहराओ, लड़कियन के हैं, रोके ही हैं कि जायो ना उनके लगे। जब वो खेते से आवत है तो उनका दिमाग खराब रहता है, दिमाग गरम रहता है, हमारा दिमाग गरम रहता है। भैया को बताओ, जब जे खेते में है कुदार चलाई, हर चलाई, गोड़ी बैठाई, निराई, तब तेकर दिमाग ना खराब रही, बताओ, हैं? आओ, आज तोहर दिया हम बताई थे। और ई का सब बहाओ। आज हम बने ना दियब। अब इनका आज देखियो, वैसे चूल्हा फोर अनसुभ होते, लेकिन आज हम यहू से न चूकब। वो जो जौन अनसुभ होई, जौन भगवान बिगड़िए तो देखा जाए और का। कि तो आज ये चूल्हा पर पूरी बनी और कि तो आज ये पर खाए ना बनी। रखो अदहन, लाओ, लाओ अदहन रख के देखो, नहीं बनाओ तू कौनो चीज, चढ़ाओ एक तवा ऐसे रखो, रख के ओकरे बाद में देखो, आओ पूरी सिवाय रोटी बनाओ कौनो चीज पर, चुप्पे कड़ाही ले आओ और चुपचाप ई ताके से काम ना चली। आज बने के चाही तो पूरी बने के चाही। आज हम रोटी ना खाब, सारा दिन काम करब हियाँ और अपने मन के खाना ना खाए मिली तो हम काम करके का करबे? हाँ, हाँ, तू खाता नहीं। लाओ। नहीं, अपना जब हुआँ जाए खोए नैहरे तो तुरंते चल दे हैं कि बप्पा आए, भैया आए, अब हम चलित है। और हियाँ कहूँ रही है महीना 15 दिन, तब कहो कि खाए बनाए दियो, तब ना तो खुल के बतइहैं, और का रोटी बनावे लगिहैं, तब कब्बो कहिहैं कि सेवरही रहिगा, कब्बो कहिहैं कच्चा रहिगा, कब्बो कहिहैं दाली में नमक जब डाले खोई तो कहिहैं कि भूल गयन। आओ तू, बताई दे आज तुमका हम। नहीं तो हम अपने नैहरे कइके फोन भैया बताई दी थे। नहीं तो आज बताई दियो तू। नैहरे जाए खोई तब वहाँ हियाँ से नहीं चलिहैं तब झोरा गरुआते चली इनके। और वहाँ से अइहैं तब 2 किलो चाउर लेके अइहैं, तब कहें हमार अम्मा दीनी, हमार बप्पा दीनी, चाउर दीनी ने। आओ तू। आओ ये हम, ये हमें कुदार चलेबे, ओकरे बाद में हमें अपने मन के खाए ना मिले तो हम करब का हियाँ घरे लेके? और ये चूल्हा और चक्की और बर्तन और भांड़ा, ये सब हम कुछ छोड़ब ना आज। आज की तो तुका, आज तू की तो निकल जाओ। का तू बलबलान हो आज? चुपचाप घर से हमरे निकल जाओ या तो, और या तो फोन करके अपने दादा भैया जेका बुलाओ के तेका बुलाए दियो, और नहीं तो खाए के ना बनी, और ना करबो तो हम फोन करी थे, कहते आओ ले जाए। अब जब तुमका खाए नहीं बना के हमरे मन के, जब तुमका पूरी नहीं बना के दिया के वो 4-6 महीना में, तो आओ तू आज देखियो करीत का है तुका। यहाँ हंसे से काम ना चली कि दांत चियार देबो बस हो जाई। आज हमार वास्तव में यहाँ मूड खराब है। मूड अतनी अतनी दूर भैया हुआँ, कब्बो गोंडा चला जाओ, कब्बो बलरामपुर चला जाओ, कब्बो लखनऊ चला जाओ, कब्बो बहराइच चला जाओ, फैजाबाद चला जाओ, इन्हें करती जवन चीज मांगे तवन चीज लाए लाए दीत है। अब ओकरे बाद में ये जब मन के खाए ना बनाए के हाँ, लिए। तो हमें सोना चांदी लग दे दी तो। बुलाओ, बुलाओ, वही बिछौना पे हैं वल्ले वल्ले, वही मोबाइल पे यहाँ बिजी रही हैं, मोबाइल पर बिजी रहती हैं। रहो मोबाइल पर, देखो तू वही मोबाइल तोहरे काम में आई, वही मोबाइले में से देख के ही नहीं से पावत ही कि कौन मेर पूरी सोहारी बनावा जात है, हैं? तब तो बनाओ तोहर जीव निकसत है। अब ओका कह दियो कि वो लगाए के देखिए, पता नहीं का नौटंकी देखत ही, वहाँ नौटंकी देखत ही, नौटंकी देखत ही हैं। भोजपुरी गाना सुनिहैं, नौटंकी देखिहैं, नाटक देखिहैं, वहाँ मोबाइल में हैं, वल्ले वल्ले हैं, खटिया पे हैं, देखिहैं। आज बना ना पूरी, तब आज कितो बनइबो पूरी और कितो तू जाबो तूरी आज। आज यह हमार जिद है। और इन्हें आज हम इनका चूल्हा देखी, कौनो चीज हम छोड़ नहीं सके। तू लेके आओ। कहाँ बड़बड़ान हो? और या तो तू चुपचाप पल्ला बंद के कहो, हमरे घर से निकल जाओ। करो, फोन करो अपने दादा के यहाँ, चाहे भइयो के अपने बुलाइ लो बड़कनी। यही मेर हम न देख पइबे कि तार करें। आज नहीं काल, काल नहीं आज, इन्हें कम से कम हफ्ता भर से कही थे कि पूरी खाए के मन कहते, पूरी खाए के मन कहते, बनाई दी, पूरी न बनी है। बस तो कहिहैं, शुरू शुरू में तो कहिन कि हम सब बिल्कुल एकदम पास हिन, 12वाँ में पास हिन, 12वाँ में पास हिन, 12वाँ में यहाँ पास हिन, ये यहाँ 12वाँ में पास हिन, ये बनावे, हम अपने हाथे बना बना के खाई। ये हमरे यहाँ पढ़ लिख के इतना ऊ होइ गई है कि हम खाए बनावे के नहीं, नहीं ऊ है। जब तुम्हें नौकरी नहीं करे, चाकरी नहीं करे, कहूँ जाए आवे के नहीं, तब तू खइको ना बनिबो तो का करबो आखिर, हैं? हाँ, तू खाए नहीं पाओ तो फोन कइ दियो और का। ठीक है, चलो हम करी थे तोहरे भैया के लगे फोन और उनका कही थे कि आवें और लेके जाएं। अब आज हम तुमका हम ठीक, तुमका हम छोड़ब ना। और ये जो तू तो कथी, तो कथी। हाय रे दादा, मर के मार डारे समय रे दादा, रे दादा। चुप्पे ही निकल जाओ यहाँ से, बंद के पल्ला, बस अतना है। एका जान लिहो, मूड ना खराब करा, वैसे हमार खराब है, जितने हम खेते में कुदार गोड़ेन है, उतने गरम है दिमाग। ये पढ़ि पढ़ि के हुआँ वॉलीबॉल बिछौने मोबाइल देखिहैं, और जब खाए बना कहो कि कहियो पूरी सोहारी गुलगुला बनाए दे, तब ये कहें कि नहीं, बनाए को तो बनाए के खाए लो, बनाए के खाए लो, बनाए के खाए लो। अरे हमार दादा मार डारे समय रे, तो। चली थे, करी थे, देखी थे।